का कहू, का कहू मोटकना? अरे हम बोलेन है भाई साहब जो खड़े हैं। अच्छा, एक बात ई बताओ झिनकू कम्मा, का तुहें पता है कि कम हाइट वाली लड़की काहे गोरी होत ही? नाहीं, हमें नाहीं पता है, बताओ काहे? काहे उनके तक धूप नाहीं पहुँच पावत है, यही के नाते गोरी होत ही। फिर किहौ हरमपन? ए महारानी, तू तो अपने पे लइ लिहू, हम तोहका थोड़ो कहन है। दुनिया में बहुत कम हाइट वाली लड़की ही, तू काहे अपने के तुलना करे लागत हिउ? अरे महारानी, तौलिया कहाँ है? जाइत बाय नहाए। नहाए के लिए तो साबुन के जरूरत पड़त है, तौलिया का करबो? अरे महारानी, अकिल दिए के लिए शुक्रिया। पति पत्नी में सॉरी और thank you नाहीं बोला जात है। अरे बड़की जिज्जी, का बहसबाजी किहे हू? दे दियो, बड़े जने तौली मांगत है। एक बात बताओ, तौली दी इन्हें कि जवाब देई? अरे बड़की जिज्जी, तौली दे दियो। हमरे समझ में नाहीं आवत है, इन्हें तौली दे दी तो जवाब केका देई? हम तुहसे तबाह बोल गएन महारानी। जतना शक हमरे ऊपर करत ही, उतना शक तो केहू दुश्मनो नाहीं करी। काल हम नरेगा से काम कई के आएन, ओहर से पड़ोसिन अपने मायके से आई। दूनों लोग कहिया गली में देख के ये मोटको कहा थी लावे गए रहो का? देख लियो झिनकू के बप्पा, ज्यादा जलन तो देवाओ ना। बगलिया अपन पड़ोसन अपने पति के साथ रोजे घूमे जात ही। अरे झिनकू कम्मा, हम तीन चार बाजी उनसे पूछन, लेकिन पता नाहीं काहे इनकार कइ दिया थी। अरे नास कटाओ, हम अपन बात करी थे। तो बोलिया बोला ए।